का रे पतरकी, कहाँ बाटे? कहाँ मर गए तै? एतना जोर से पियास लाग है, आ तोहार अतै पता नाहीं ने। का बा चिल्लात रहत है सारा दिन? आइ गया घूम के। हमार सामानवा लाए कि नहीं, जौन मंगाए रहे? सामानवा जा तोहार भाड़ में, जा पहिले एक गिलास पानी लावा, पियासे से मरत ही। सारन ड्रामी में पानी भर भर धरे यहाँ गगरी कुचरी में, आ कौनो साफ है ना, कौनो मसा मरा है, कौनो माछी मरी है। त जा पहिले एक गिलास पानी लेके आओ, पियास बहुत जोर लागा है। ला पानी, पहिले बतावा हमार सामानवा लाया कि नहीं? का बा ई पनिया में गिरा बा रे, आय? ते खरकता और लेके आया हमका दे। का पड़ा बा का? का हाथी घोड़ा पड़ा बा का? ज्यादा पानी बर्बाद ना करा, जौन पड़ा ओका निकाल दे, पानी पी ले। हम अपने मोहल्ला में सबसे बताए आई कि गा हमरे घरे शॉपिंग करे, करवा चौथ के साड़ी खरीदे। देखा तो ही कतो खाली हाथे आ, कतो कुछ देखात नाहीं बा। हमार सड़िया कहाँ बा? भाई साड़ी जाए भाड़ में। जौन लाली लिपस्टिक तोहका मगावे क होए, सब अपने नैहरे से मगाए ल्या। कहत हू तो हमरे बाबू अफसर हैं। हाँ? और हम राजा के बिटिया ही। हमरे घरे में एसी कूलर लाग बा, हमरे नैहरे में नौकर चाकर बाटेन। हमरे खरीदे क हस्ती ना ने, वहीं से जा तू मंगवाए ले। इतनी महंगाई में हम ना खरीद के दे पाउब, ठीक है? अरे भौजी, का भा? ई बतावा तोहार सड़िया आए कि नाय? हम तो लाखन के अम्मा क दुई दुई साड़ी लइके आए हैं अबहीं बजारी से। ए सारे, हे डंगरा, हे। एक्के कंटाप मारब सारे उल्टी जाबे, जौन तू आए के हियाँ हमरे घरे में आग लगावत हा। का हमसे कहत हा तू? हमसे बतला, हम तो दू दू साड़ी लाए हैं, तू तो हमरे बारे एक्को ठी ना लाया। हमरे के एक्को ना लाया, हम का करी? देखत हा भैया रे, इहे होत मेहररुअन परपंच। अलमारी एके भरी पड़ी बा, और ई जौन इहे कहत यह है कि हमरे लगे एक्को पहिरे कपड़ा ना ने। तू चाहे करवा चौथ भूखी रहा, चाहे जिन रहा, सुना, पिंडा तो हमार पहिले न पार देहे बाटू, अब तोहरे भूखी रहे न रहे कौन फायदा? आ ज्यादा तोहरे अगर भूखी रहे के शौक होए न, अपने बाबू से कहि दे कि हुआं से मनी ऑर्डर कइ दे तोहका। ठीक है? हमरे लगे एह महंगाई में सामान खरीदे के पैसा नाहीं न, तोहका बता देत ही। अरे भौजी, हम तो अपने पैसा खरीद के लाए हैं सब कुछ। तू सारे डंगरहा फिर बोले। का हो जिज्जी, ये डग्गा आया है का? का भा हो लाखन के अम्मा? वह देखा, वह खड़ा बा कोने में, देखा चुन्हियारी के मुँह लइके। वह बाटे। का भा जिज्जी, काहे हेरत यहाँ? हमार बाबू आ रहे ने, 1000 रुपया बिदाई दे के गा रहे ने। वही तकिया के नीचे धरे रहे हम चुराई के। और ई जौन है, जब से पैसा पाइस, तब से घरे लौटा ना है। ऐसी पूछा 1000 रुपया ई का कई डाइस, घरे ना लौटा। अरे लाखन के अम्मा, ये तो जौन है आइ के हियाँ कहत हाँ कि आज हम लाखन के अम्मा खातिर चार ठी साड़ी लइके आए हैं, सोने के कंगन ले आए हैं और ढेर सारा जौन है क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, ये सब खरीद के ले आए हैं। अरे, झूठे सबसे कहत बा कि इतना सामान लाए बा, कुछु ना लाए बा। जब से पैसा पाइस तब से गोल भवा बा। पूछा ऐसी इतना पैसा ही का कई डाइस? अरे लाखन क अम्मा, ये जानती है, आज हम जब लौटा रहे बजारी से तो देखे एका ई मखनचुआ के साथे हुईं ठेका बैठा रहा और कहत रहन, "पी ले, जतना पियत हुआ पी ले, आज हम तोका पार्टी देत ही।" ठीक है? अरे भैया, का करत हई? अरे तोहरे घरे में भैया झगड़ा होत बा, तो काहे हमरे खियाँ आग लगावत हा? अरे भैया, हमरे खियाँ ये झगड़ा जिन करावा। मारे का सारे का, एका दौड़ा दौड़ा मारू, लाखन के अम्मा छोड़ू जिन एका, जान ले। आज हमहू इनका कायदे के मनई बनाए दी थी, आ जाए बस, आ जाए। अरे पतरका, तू चिंता काहे करत हो? देखा बही, हम जाए थे बाजार, तोहरे बिना एकदम बढ़िया दमदार साड़ी और जौन जौन चीज तोका चाहे तो तोहरे बिना सब कुछ ले आई थी। अरे तू नेता मनई के मेहरारू हो, तू कौनो मजाक, कौनो लंजू पंजू समझे है क्या? ई डंगरहवा कि नाहीं। देखत रहा तू, देखा भाई संझा तक सब आई जात है। बस देखत रहा, बस भैया हरन से चैनलवा सब्सक्राइब कराए के तुरंते जात ही। भैया रे जात ही बजारे, ठीक है भैया रे, और चैनलवा सब्सक्राइब कइके वीडियो लाइक कइ देहा और कमेंट कइके बताया भैया रे कि वीडियो लाग कैसे। ठीक है भैया रे, चलत ही।